भैया, ए बड़का भैया। का हो? यहाँ हो तनी। ए, का बहुत तउआत है एकदम? तउआई ना। का भा? अब जान लग पानी सर से ऊपर होई बाटे। अब जितनी जल्दी होइ सके उतनी जल्दी बंटवारा कइ दे, इही तोहार भल बंसेहत बा, का जान ले। तो अलगाई चाहत है? बिल्कुल अलगाई चाहत है। अलगाई जा। तो आज रोज नौटंकी भई बाटे। रोज नौटंकी ना आवा बाटे। तोहार मेहरारू न इतना नरक कइ दिए, अब का बताई। हमार मेहरारू चाहे कौनो भी काम करे, चाहे खाना बनावे, चाहे कपड़ा धोवे, चाहे पोछा मारे, कुल में नखरा उनका नुक्स निकारे रहत ही। कैसे कई दिन चल पाए? रोज रोज के किचकिच कलह से अच्छा बा कि एक ही दिन चला बंटवारा कइ दे, तू आपन अलगे रह, हमहू आपन अलगे रहे, सुकून से, जाना कि नाहीं? अब माँ समय नाहीं महकता, अब हमें कौनो तोहरे संगे रहे के शौक नाहीं बा, लेकिन अबे हम मालिक हम थोड़ो होई थे, अबे बाबू जिंदा हैं, बाबू से पूछ ले, जैसे वो कहे वैसे कहीं ना हुआ। हाँ, तो चला बाबू से पूछ ले। चला बाबू से पूछ ले। बाबू से पूछ, जवन कुछ होए, चला बंटवारा कइ ले। भाई, जवन तोहर इच्छा है, तवन कहीं ना हुआ। चला। लेकिन बाबू से पहले क्लियर कर तब। यहीं लागे चला, चला बाबू लगे। चला बाबू लगे, चला। चला। चला, आज जौन हो फैसला हो जाए, दिमाग खराब हो रोज रोज ससुर। नहीं, चला, हो जाए फैसला आज। आवा। चला। आवा, बाटेन बाबू, बैठन बाबू। चला। बाबू। अरे का भा भैया, ई दोनों आई हैं, का बात? ई कहत ही, हमार इनकर बंटवारा कइ दिया। हम सभे एक में अब ना रह पाउब। अब पानी सर के एकदम ऊपर होई के बाटे, हमहू बर्दाश्त करत करत ना एकदम ओज गए है। रोज रोज मेहरारून के कंटा, रोज रोज मेहरारून के झगड़ा किचकिच से ना जीव एकदम आते आई बाटे बाबू। आप हाथ जोड़त ही हमार से बंटवारा कइ, समझे? अरे, जब तू दोनों जने बंटवारा कइ लेबे, तो हम बूढ़ी बूढ़ा कहाँ जाबे? अरे बाबू, ओकर का तू टेंशन ले बाटे? हाँ। माई हमरे में रहे, और आप चला जाए बड़का भैया कहे। का? हाँ। देख लिया होशियारी इनका। मतलब हम बड़ा है, हम चूतिया है। महतारी खटई वाली बा, टहल बजावे वाली, सुबह से लेके शाम तक महतारी के अपना ले ले। अरे तो हमार मेहरारू अब जानत है लड़की और भाई हमार छोट छोट लड़किया बाटेन, तो रच के माई रहत कई देत कौन ओमे बजाबा? इनके मेहरारू छोट छोट लड़किया बाबू हैं, माँ मेहरारू के काल गौने यार। अरे, तोहरा दोनों आपस में बाटी बटवत फाने है जौन बा, हम बाबू बूढ़ी बूढ़ा के बांटे चालू कर दिए है। बुढ़ाई दाई हम पजे जौन बा, है बूढ़ी बूढ़ा, एक तोहरे में, एक उनके में, हाँ? तो ना भाई का किहे है, ई बताओ दोनों जौन बा है। बम्बई में बनवा हम, गांव में खेत कियारी लिखावा बनवावा हम, घर दुआर कुल हम करा, हाँ? अब तोहन आज जब तोहन के मेहर आई है, तो तोहन आपस में तो अलगौजी करते ही है। अब आज जौन बा कहत है, "माई तू ले ले, बाबू तू ले ले, बाबू तू ले ले, माई तू ले ले," ये तू तोहन फाने है, हाँ? अरे तो बाबू, कल के दी कुल प्रॉपर्टिया हमरे ही सबके न होए। अरे तो जब प्रॉपर्टिया होए तो हम मरत है अजुए का, तोहन प्रॉपर्टिया बिना मरत है? अरे तू ना, हाँ? बाबू, हाँ। अलगौजी अजुए चाहे नहीं। उ मेहरारू कान भरे हुए ना एकर। तो बाबू का करी, रोज एकदम जीव आते में नहु मेहरारू जान लगे एकदम नरक कई देवे। रोज कतौ खाना में नखरा, कतौ झाड़ू पोछा, कतौ कपड़ा ना ढंग से धोए बाटे, रोज किच किच कर देवे। तो कहाँ तक हमार मेहरारू झेले, आप बतावा। हमें बंटवारा कइ दे बाबू, बस हम कुछ ना चाही। जवन चाहत है वही कई ना हो। आ देख, तोहन दोनों अलगौजी फानत है। अब फाना, अच्छा ये बतावा, एक धूर तू सोन बनाए है जौन अलगौजी फानत है? गाड़ी पे लात मार के दोनों जने के भेज दे, बहरे निकाल दे और यहाँ से भागत जा। हम पचे बूढ़ी बूढ़ा इतना सक्षम है कि बनाए और खाए ले भाई। जब तक हम जिंदा है तब तक अलगौजी होई ना देब, ठीक बा? अब अगर तोहन सन के ज्यादा उ बा, तो दरवाजा खुला बा, जा, जा बहरे दोनों जने, जा। चला। चला। यहाँ से। आओ, बताओ सही। एक सार, अरे, एक धुर बनावत ना गया है, जवन बा है, रोज ही मेहरारू कैसे आज के हमरे लगे किच, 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 किच फानत का, अलगौजी कह दे बाबू, अलगौजी कह दे। का तू तोहन सन के अलगौजी कह दे, का लेके आवत का है, सलऊ, अरे, हाँ, यहाँ से। देखे, बाबू भड़क गए हैं, कहत हन निकल जा। अब हाँ चलबा, कतौ निकलबा, भाड़े पे रूम लेबा, 4 से 10 हजार महीना जाए। मेहरारू के भैया समझाई दे, छोटवार है। परिवार में हम सब थोड़ा बहुत उन्नीस बीस हो तो समझ के चले चाहे। माई बाप को छोड़ देबा, दुनियो तिरस्कार करे। क्या सारे माई बाप छोड़ के भाग गए? का करी बड़का भैया, हमरे जीरा मोर बस। जाए, जब बाबू ना मानथन, का किया बाबू जाए? चला गलती माना। मेहरारू समझावे के पड़े अब बस। कौन? मेहरारू, हमें तो ही समझावे के बा। परिवार हन, माई बाप जब तक जियत हन, उनके संगे ऐसे हमेशा रही दी। चलो बाबू से गलती माना। चला ठीक भैया, हम बाबू से माफी मांग गलती मांगो, हाँ, चला। बाबू। आ, का रे, तोहन फेर आई है? देखा बाबू, संझा के भूला सवेरे आई जाए तो कोई भूला ना आई कहते हैं, समझाई दिया, समझ गए हैं। बाबू माई के छोड़ के हम सब कहाँ जाब? बाबू, हमका माफ कइ दे, हमसे गलती होइ गया, मेहरारू कहे थोड़ा गलती के एहसास होइ गया है। कायदे से रह जाबे दोनों जने मिल के ना। हाँ बाबू, कायदे से रहबे। वैसे हम सब रहब। आपन आपन मेहरारून के समझाइ दे। ठीक बाबू, ठीक। परिवार सब एक है, हमहू केहू के बेटवा रहे, ठीक बा? तो हमारा बाप जो लिखाए पढ़ाए रहा, कुल हमें दे के गवा, कपारे पे लेके गवा नाई, ठीक बा? तो ऐसे जब हम आज ना काल जिंदगी भर तो रहब ना, तो जब हम चला जाए तो दोनों जने प्रेम से अपन जो भी हिस्सा पाती रहे ले ले जाए। मेहरारू कहे से हमेशा किचकिच किचकिच जिन पालत जा घरे में, ठीक बा? ठीक बाबू, ठीक बाबू। होइ गया, अब जौन है मेहरारू समझा दिए भाई। हाँ। और जब तक आप जियत है हम सबे मिलजुल के रहबे, आप टेंशन नहीं ले बाबू। हाँ। ठीक है। अरे ताकि बुढ़ाई पार होइ जाए, ठीक बा? ठीक बाबू, ठीक। ठीक बा। ठीक। अच्छा, गलती के एहसास हमें सबको होई गया बस। हाँ, नहीं भाई भाईवा दिए हंसी है, कहे देखा सरे, दू दू ठे गदेला पैदा किए हैं जौन बा, इतना बड़ा बड़ा पढ़ाई लिखाई के, और यार देखा बुढ़ाई दाई ओके जौन बा, रोज अलगौजी बिना मारी मारा फाने, तो समाज में चलेगी बा भैया, अरे कायदे से चलत जाए, ठीक बा? नहीं, अरे नहीं, रोज के कॉलर टाइट रहे, गौवा में निकली तो कॉलर टाइट करके निकली। ठीक बाबू, ठीक, ठीक, ठीक।